अच्छा बताओ, तहिन ड्रोन उड़ाई के ना चोरी की? तहिन ड्रोन उड़ाई। नहीं साहेब, हम ड्रोन ना उड़ाए। अरे ससुर, फिंगर मिला बा, फिंगर, फिंगर मिला बा, फिंगर मिला बा। तार दुनिया के फिंगर मिला बाटे, मैच भा बाटे। अरे साहेब। ड्रोन तू सही उड़ाए रहा, ओकरे बाद ड्रोन से पकड़ा गया। अच्छा जगतपाल। हाँ मैडम। ये बताओ, मेरे कुछ समझ में नहीं आ रहा। देखो, पहले जो है लॉकडाउन लगा, हाँ मैडम। उसके बाद कोरोना, उसके बाद देखो चोटीकटवा आ गया, फिर भेड़िया आ गया, अब देखो साला एक नया सिस्टम आ गया, ड्रोन कैमरा। हाँ मैडम, ये तो ड्रोन आ गया, ड्रोन। अब मेरे कुछ समझ में नहीं आ रहा है। अरे जानता हूँ, ड्रोन वाला वायरल होइ गया, वायरल सकतू न, ड्रोन से सब चोरी करता, चोरी, गांव, देश, विदेश, सकतू चोरी होत बाटे। वही तो समझ में नहीं आ रहा है, ड्रोन से कैसे लोग चोरी कर रहे हैं। यही ना मालूम होइ पावत बाटे, लेकिन जान ला वही पीछे ना सब चोरी करता है। बात तो सही है। तब चोरी करता है, हमारे से अपन से एक ड्यूटी और कड़क लग बाटे। हाँ, ये बात तो है। हाँ मैडम जी। ए मैडम जी, तो फोन आवत बा। देखो किसका फोन है। हेलो। हाँ। बैगन। चोरी? चोरी होई गई? हाँ, रुको मैडम जी, देते। ला मैडम जी। हेलो, हाँ बोलो। अच्छा, चोरी हो गई? कहाँ हुई है? सुल्तानपुर में? अच्छा ठीक, हम लोग अभी आ रहे हैं, बस तुरंत आ रहे हैं, तुरंत आ रहे हैं। ठीक, लो, रखो। अरे मैडम जी, हम ना चल पाबो भाई। अरे चलो, चलो, इमरजेंसी है। खाए हुए ना आई, हम चल ना पाबो भाई। अरे चलो, फिर रास्ते में कुछ खिला देंगे। चलो, पहले इमरजेंसी है। मराइन बका। आओ, आओ, जल्दी आओ पहले। ए भगवान हो, बतावा, 2 घंटा से हम ई बहरे बैठी है, अबे तक आन ना पुलिस वाला, कब्बे हम फोन करे हैं। ये राम हो। तुम फोन की थी क्या? हाँ मैडम, हाँ, हम फोन करे रहे हैं। चोरी तुम्हारे घर हुई है? हाँ, हमारे घरे भा बा। लिखो, जगतपाल लिखो। हाँ मैडम जी, पूछे, पूछे। उसे बताओ, चोरी कब हुई, कैसे हुई, कहाँ हुई, आप लोग कहाँ थी? चोरी कब है? अरे साहब, 12 बजे रतिये कहीं। 12 बजे चोरी हुई है। हाँ। तब चोरी भा, तू कहाँ रहू? हम सोवत रहे, और कहाँ रहे? अकेली हो घर में? हाँ, अकेले, ये दू ठो लड़किया लइके। तार मनसेधू कहाँ बा? हमार मनसेधू, अरे मोरे भगवान हो, का बताई साहब, हमार मनसेधू अबे 4-5 दिन भ गएन सऊदी कमाए। अच्छा। अच्छा। का का चोरी भा? अरे चोरी होए त का बताई, ज्यादा कुछ ना रहा है, सिर्फ का कोई थे 1000 रुपये रही और एक काने में रहा झाला और एक पायल रहा है। अच्छा। हाँ, और तो कुल बेच के उनका पठाई देहल वहीं सऊदिया। अच्छा, हम। चोरी तब भई, कौ के ऊपर शक बा? केकरे ऊपर शक हो? गांव देश में किसी से झगड़ा लड़ाई? नहीं, नहीं, हम झगड़ा उगड़ा नहीं करित केहू से। हमार मनसेधू बहुत दिल के साफ है ना। अच्छा, कहू से अनबन नहीं ना? नहीं। अच्छा, तो मतलब चोरी 12 बजे भा? मैडम जी, ड्रोन 10 से 12 बजे के अंदर उड़त है, एकरे बाद चोरी भा ना? हाँ। एकर मतलब है चोर चोरी करेन है 12 बजे। एकर मतलब है ज्यादा दूर के ना चोर वहीं। हाँ, यहीं आसपास के होंगे, और कहाँ से आएंगे? अरे मोरे साहब, हमार बतावा, लेके चला, कितना पैसा रहा, गहना रहा, हम कहूँ धीरे रखो। अरे रोवा जिन, रोवा जिन, पहले भी बतावा, तोरे कई लड़कियां हैं? हमारे दुई लड़कियां हैं। दुई लड़कियां, और तू अकेले ही हो? हम अकेले ही है। हाँ, और तुम्हारे पति? घर में सोई थी कि बाहर? अरे मैडम जी, हम तो घर में सोइत, बहरे ना सोइत। अब चोरिया फिर भी चोर आ गए। तब चोरिया घर में भा, तू सोत रहो घर में, तू देख नहीं पाऊ? बात तो सही है। का जनता यार साहब, 12 बजे रात के हम सब खाए पी के 10 बजे, 11-12 बजे सोई जात हन, एकदम निधरक सोई गए हम। हाँ। अच्छा। अब हमका का पता चोर नतिगड़ ना चोरी कइले हैं। ए मैडम जी, इनकर घर में हल्के तलाशी लेके पड़े, का का चोरी हाँ, हाँ, देख ले साहब, पूरा छितरान बाटे मैडम जी, का हम देखा होते हैं? हाँ, जाओ देख के आओ। मैडम जी। हाँ। बहुत खतरनाक चोरी भा बाटे। अच्छा। जानत हू? हाँ। ये चप्पल मिले बाटे निशानी। घर में कुछ नहीं है? कुछ ना है ना, कुल चुराए ले गए हैं और पेटी उटी ने ये तास नास कर देना। और ये चप्पल मिले, हम कला लेडीज चोरी किए हैं का? भेजो, भेजो। अरे ई, अरे साहब का पगलान है, ई तो हमार संडील है। ई तार है? आय और का? तब एमे किस खून उन लागबा? अरे, वो एक दिन हमरे ये खीला हमार मसेधुआ मार देन, एक दिन वो हमरे धस गए रहा। अच्छा, हम तो कही चोर रखो लेडीज नीचे, तुम भी नहीं देखते हो। मैडम जी, जानता हूँ, बहुत खतरनाक चोरी बा बाटे। इनकरे पास कुछ ना रह गए बाटे। यहाँ तक जानता हूँ, कपड़ा लत्ता पूरा चुराए ले गए हैं। अरे, हमार पेटीकोटवा नया नया सिलवा रहे, चार पाँच ठो लेके चले साया, साड़ी, ओकरे बाद लड़किन कपड़ा, सारी चीज चुराए ले गए हैं। पता नहीं कौन नदी गया रहा, हमारे कुल कपड़ा चुराए ले गए। अच्छा, ये बतावा, वो तोरे पास मोबाइल रही? अरे, मोबाइल ये रही है, मोबाइल ये तो हम अपने लगा ले कोलरी रहे। मोबाइल तोरे पास बा कि हाँ, नहीं है? मोबाइल ये बा हमरे पास बा, तबे तो हम आपके लगे फोनवा करे हैं। अच्छा, मोबाइल बा। हाँ। खाली पैसा और गहना गुड़िया। हाँ, वही, वही। अच्छा, चलो ठीक बा। मामला बहुत गंभीर है। पहले हमार चार पाँच ठे साड़ी रही, निक निक नई नई साड़ी। अरे, तुका साड़ी ज्यादा परी बाटे, पहले अरे नाहीं साहब, हमार सड़िया, हमार पहने नाहीं आई हम। अच्छा, तुम टेंशन मत लो। मैडम जी, एकर कार्रवाई तुरंत करा, जानते हो? अरे मैडम जी, हम तो का बताएं, हम तो एकदम बर्बाद होइ गए। अरे राम। चलो, तुम आराम से बैठो, आराम करो, टेंशन मत लो, ठीक है? जल्दी जल्दी कार्रवाई कर देते। हाँ, जल्दी जल्दी। हमसे कार्रवाई चालू करते, तू बैठे। बैठो, तुम आराम करो। मैडम जी। अगर पकड़ लिए ना, बताए को लाते मुँह का मारी। हाँ, ठीक है, तुम बैठो आराम से और ख्याल रखना अपना भी और अपने बच्चों का भी। ठीक बा, चलो मैडम जी। ठीक, कौनो सूचना मिले तुरंत बताओ। ठीक बा, ठीक बा। मैडम जी। हाँ, बताओ। चोरी वही मेहरारू घरे। हाँ। 12 बजे बा। हाँ। 12 बजे तक वही सब जागत रहत हन। हाँ, आजकल तो सभी जागते हैं। हाँ, तबो चोरी भा। लेकिन असल में जानता हूँ मैडम जी, हाँ। वो मेहरारू अकेले ही बाटे घरे। हाँ। उनको मनसेधू सऊदीए बा। यही नाते हमका लागत चोर टारगेट के रहा हुई। जाके चोरी पहले से उसे सब पता था। हाँ, टारगेट कैले हैं, चोरी कैले हैं। मामला गंभीर है। हाँ मैडम जी, गंभीर बहुत बा। जगत पाल, ये क्या चीज है? का मैडम जी? ये देखो क्या है? टोपी है। अरे इधर देखो। अरे ड्रोन कैमरा है क्या? अरे मैडम जी, ई ड्रोन ही तो है। मतलब चोर यहीं कहीं का है। मतलब मेहरारू घर वहीं बाटे। हाँ। 50 मीटर दूर, हाँ? हाँ। ओकरे बाद ड्रोन यहीं पावा गा बाटे। एकर मतलब है, ई चोर यहीं का है। यहीं का है, बात तो सही है। एकर मतलब आज चोरी जौन करे से ई आस ही पास बा। हाँ, यहीं मैडम जी, आसपास एक लाई चला थाना पे, एक पड़ा पड़ा, एक लाई चला थाना पे, ओकरे बाद एकर देखा जांच करा, ई जांच करा, एकर फिंगर केकर केकर पड़ा बाटे, ओकरे बाद अपडेट करावा, चला आवा। चलो। आओ। मैडम जी, ये लड़के, कहाँ गाड़ी ले गया था? अरे साहब, जाता ही हूँ, कौन हुआ है भाड़ा पे। पहले मुँह खोल, चेहरा खोल। चेहरा क्यों ढके हो तुम लोग? मैडम, देखता हूँ, चेहरा ढाक के गाड़ी चलावत हन। अरे साहेब, घामे के नाते बान्हे। ये दिखता है, वहाँ हटा जल्दी से। तब जानता है रास्ता चालू हुआ है, हाँ। अब है कि वो आगे पड़ जाए, तो देख ठोक देबा, हाँ, आँख बाने हैं। दिमाग खराब है तुम लोगों का। जौन डंडा मारना बा ना, सारी बदतमीजी भूल गया था। ये बताओ, कहाँ ले गया था गाड़ी? अरे साहेब, जाते ही भाड़ा पे। क्या लदा है उसमें? ये बतावा, गन्ना वाला तो भाड़ा लेकर ढोता, हाँ? अरे नाहीं साहेब, जब तक गन्ना सीजन रहन, गन्ना बेचिन। अब साहेब बेनास खड़ा रहे, तब हम कहें सब्जी बेचे शुरू कर दे। ए पे अलाउ नाहीं न लोड गाड़ी दे के। सामान ए पे ढोवे बरे नाहीं बना बाटे। ए पे गन्ना बेचे बरे बना, तो गन्ना बेचा, कहाँ सामान लेके जा ढोता? बात तो सही है। अरे साहेब, अब जनता या काम वाम ना चला। चेहरा क्यों ढके थे? अरे साहेब, ये जौन घमवा लागत, यही नाते हम ढाके रहे चेहरवा। अच्छा, ऐसे चेहरा ढपा तब आगे एक्सीडेंट हो जाता तब? बात तो सही है। अरे मैडम जी, दिखात बा ई कुल। लाइसेंस, गाड़ी लाइसेंस दिखाओ। अरे साहेब, एकर कहाँ लाइसेंस रहे? तब लाइसेंस नाहीं ने, काहे रोड लेके नहीं आ रहा गाड़ी? पहले इन लोगों का फिंगर अरे साहेब, जब लाइसेंस नहीं आए बनी हाँ, मैडम। मैडम जी, शक लागत कौनो। हाँ, पहले चेहरा ढक लगी जाता है। हाँ। एक काम करा, फिंगर लगाओ, फिंगर लगाओ। अरे साहेब, फिंगर का अरे लगाओ। पहले जो कह रहा हूँ सुनो। साहेब, हमरे खतवा में से पैसे कटे तब हम ना लगाओ साहेब। अरे पैसा नहीं कटेगा, पहले फिंगर लगाओ। फिंगर लगावा, तार से प्रूफ रहे। लगाओ, लगाओ, फिंगर लगाओ। पूरा, पूरा पाँचों आओ। ये। उसका भी। तुम लगाओ, तुम लगाओ। वाला, वाला। बस, गाड़ी लेके आ और दोबारा दिखाई नहीं पड़ा रोड पे। ठीक। और सही से चलाना और चेहरा ढपना मत। और गन्ना बरे बना ना, गन्ना खाली पीछे। चलो। ले जा, ले जा, ले जा। जगतपाल, अंगूठा मैच करो उन दोनों का। हाँ मैडम जी, रुका। हाँ, मैच करो। अपडेट करी दे। हाँ, करो। मैडम जी, मिल गए, मिल गए। मैच कर रहा है? मैच कर दो, मैच कर दो। रुको, एक और लड़के को देखी तो। हाँ, देखो। अरे मैडम जी, दोनों लड़के को मैच करत बा फिंगर। अच्छा, वही दोनों चोर हैं। एकर मतलब है वही दोनों लड़के चोर हैं। बात तो सही है। हाँ। एक काम करो मैडम जी, वो नहीं लड़की पड़ा, वो नहीं चलो, उन दोनों को पकड़ते हैं। हाँ। चलो। एक काम करो, चला। इसे पकड़ो। चलो। मैडम जी। बोलो। उन्हन आदमी मिलत नाहीं है। हाँ, मिल तो नहीं। इतना हेर ये है, लेकिन मिलत नाहीं है। अरे जगतपाल। हाँ मैडम जी। देखो, ये दोनों वही लड़के हैं ना? हाँ मैडम जी, लागत है ना वैसे। हाँ, वही है, देखो। ए मैडम, पकड़, पकड़। चलो, पकड़ो, पकड़ो। चोरी किस लिए करते हो तुम लोग? अरे चोरी करके भाग रहे थे? मैडम जी, चोरी वोरी नाहीं करे रहे हमसे। अच्छा, चोरी नाहीं किया रहा, कितने बार भागा तू? बात तो सही है। कितने बार भागा? अरे। कितने बार भागा? किस लिए भागे थे, बताओ? कितने बार भागा? चोरी नहीं करते हो तो भागे किस लिए थे? ए लड़के, पहले बताओ, यहीं गाँव में चोरी किए केस? का दिखावत है? का दिखावत है? का दिखावत है? का दिखावत है? ये बताओ। हाँ साहेब। चोरी ये गाँव के केस? साहेब, हम साहेब चोरी नहीं करे। चोरी करते एक मेहरारू घरे चोरी के केस। हो, हाँ? पूरा ओकर पैसा, जेवरात पूरा चोराई उठबे। अरे साहेब, हम साहेब अरे, यही लोग चोर हैं। बात तो सही है। अच्छा बताओ, तहन ड्रोन उड़ाई के ना चोरी की? तहन ड्रोन उड़ाई। नहीं साहेब, हम ड्रोन नहीं उड़ाए। अरे ससुर, फिंगर मिला बा, फिंगर मिला बा, फिंगर मिला बा। तार दुनिया के फिंगर मिला बाटे, मैच भा बाटे। अरे साहेब। ड्रोन तो सही उड़ाया रहा, ओकर बाद ड्रोन से पकड़ा गया। दूसरे के फिंगर हो साहेब, हमार फिंगर ना हो। अरे तुम्ही लोगों का फिंगर है, मैच किया है हम लोग। फिंगर मैच करत है, कहिया नहीं जानता। फिंगर तार दुनिया के मैच के और दुनिया तू सारे चोर हुआ। बात तो सही है। ये बतावा, कहाँ चोरी की है? बताओ तो। कहाँ चोरी की है? चोरी किस लिए की? बताओ, बताओ। बताओ तो, बताओ तो, बताओ। चोरी बताओ किस लिए की? किस लिए की थी? बताओ, बताओ जल्दी। बताओ जल्दी, बताओ। बताओ, बताओ। अरे मैडम जी, हम ना कुछ करे। चोरी किस लिए की? बताओ जल्दी। अरे मैडम जी, हम ना चोरी करे हैं। तब कौन किया है? बताओ जल्दी, बताओ। इससे पूछो चोरी किस लिए किया है? पूछो इससे। रुको, रुको। बताओ, बताओ, कितने बार चोरी किए? बताओ, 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 बताओ। हम चोरी नहीं करी है। चोरी किए के है? हाँ? चोरी के केस? अरे साहेब। तोरे से अलावा चोरी को किए ना है? बताओ जल्दी, बताओ, बताओ। अरे साहेब, हम बताओ तो, साहेब छोड़ा। हाँ, बताओ, बताओ, बताओ। अरे साहेब। पकड़ के रखो, बताओ ऐसे। बताओ, बताओ। अरे साहेब, हम जानत रहे ई सब अफवाह फैली बा ड्रोन वाली, ई के मारे हम उसे चोरी करे शुरू कर देन। ससुर, ये अफवाह फैली बाटे, तुझसे मजा लेता है। चोरी मजा लेता है। ले चलो इन लोगों को जेल में डाल दो। चोरी करते हो? चोरी करता है। शर्म नहीं आती है? अब बताओ, चोरी कर? नहीं साहब, ना करें। ले चलो पहले इन लोगों को। चोरी ले चलो, ले चलो। मैडम जी, ले चलो थाना। हाँ, ले चलो। चल, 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 जल्दी, चलो। चोरी करते हो, हाँ?